मैंने कहा कि तो छोड़ दे ना, तो यहीं गड़हा उड़हा में गिरे होते अब तक। अब अखी सही दिखात बा? डॉक्टर साहब, पहले के अपेक्षा और कम दिखाई लिया। असल में उल्लू का आँख लगाए बाटी ने। डॉक्टर साहब, कैसे उल्लू का आँख लगाए दे हैं? ए, तुहिन तो कह रहे हमार शादी परी बे, तो हम सोचे जेकर शादी पर ओकर रात के काम ज्यादा परत है, इवन उल्लू का आँख लगाए दे। तो डॉक्टर साहब, वो ठीक। डॉक्टर साहब सोवत हन का? डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। का हुआ दादा? यार, तो कम ज्यादा देखत बाटी। ना यार, तू तो हमरे भयकरक समोरी दिखाते हैं। अच्छा ही बताओ डॉक्टर साहब, तू हुआं सोई आवत है कि इलाज करी आवत है? यार, आजकल शादी बियाह बहुत कम परत बा, यही बिनु मरीज कम आवत हैं, तब सोची सोई ली। यार, शादी बियाह से मरीज से का लेना देना? यार, बहुत लेना देना बा। जब शादी बियाह परे तब नटाइल भर भर पुड़िये खाइए, तब बीमार पड़िए, तब हमार दुकानिये चले। अच्छा, ये सब बात छोड़ा यार, डॉक्टर साहब, हमारा दतवा बहुत पिरियात बा, देख लेते हैं थोड़े से। अच्छा, मुँह बावा नीचे करा, देख ले। यार डॉक्टर साहब, देखे ना काहे थोड़ से। तब? हम कहते इलाज कइ दे सही से। अच्छा, तब ऐसे बोला ना, तू देखे के हम देख ले। तब मुँह बावा। अच्छा, बाहर है। डॉक्टर साहब, बोतल सही कइ दे। हाँ, वो बोतल सही कइ दे। मुँह बाहर आ। ठीक है। ये बताओ, ते कमल पसंद खाते का? नाहीं तो डॉक्टर साहब। तब का हमार चिमटी तोरे मुँह में ना जात बा? यार डॉक्टर साहब, इतना बड़वा चिमटी लीन बाटे यार, छोटवा भर मुँह हुआ जाए मुँह में। अच्छे से मुँह बाहर है। अरे मुँह करा, नीचे करा। तो दांतन सुरंग बा, हमन केन्ना परा बा। डॉक्टर साहब, केन्ना? हाँ। कैसे केन्ना पड़ गया हमारे दांतवा में? अरे गोबर ओबर खात रहा होबे। हाँ, वो तो है, हम गोबर बहु खात रहे। पर डॉक्टर साहब, कई इलाज उलाज बा ना? ए बा, मुँह बाहर, हम तार इलाज भाई नहीं कह देते ही। तो कह दें। हाँ, बा, हमार दवाई। बाहर हम। आजा, आजा, आजा। आजा, आजा, आजा। आजा, आजा, आजा। आइए, आइए, बाबू, बाबू, आइए। डॉक्टर साहब, ये क्या हुआ है? गोबर तो। इस गोबर में मुँह में डालत बाटे, और कौन दवाई ववाई नहीं ने? ए, जैसे लोहा लोहा काटे, वैसे गोबर गोबरे काटे। गोबर से खाते, गोबर में केन्ना परा रहा, वो तो दांत में पड़ गए। ठीक है डॉक्टर साहब, निकाल नहीं। देखा, देसी अंदाज है, देसी जुगाड़ है, निकाल देते ही। हाँ, बस निकाल। मुँह बाहर है बस तू। निकल गई, निकल गई, निकल गई। आइए, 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 आइए। निकाल दे ना। निकाल तो दे है डॉक्टर साहब, केतना छोट भरे के बा। अब दिक्कत ना होत बा ना? हाँ, देते देसी जुगाड़ है। बहुत अच्छा जुगाड़ है डॉक्टर साहब। उ दिक्कत तो ठीक होइ गया। हाँ। पर एक दिक्कत और बा। का बा, बतावा? देखे, हमार शादी परी बा। हाँ। हाँ, हमरा की थोड़ा धुंधला धुंधला देखात, यानी कम देखात है। अच्छा। ओके इलाज उलाज बा नहीं? है बा, हो गया, बैठे रहा बस तू। तो कह देते ना। देखो, का ऑपरेशन करे के पड़े हमका। ऑपरेशन? हाँ, एक हफ्ता बाद पट्टी तो खोल दे, बाकी सही होइ गया। हाँ, बाकी सब सही दिखाई लगे। तो ठीक है, ऑपरेशन ही कर दें। हम बांध देते पट्टी, बचाई जाए, एक हफ्ता बाद चला आया। ऑपरेशन ना करेंगी? अरे, ऑपरेशन करब। अरे हाँ, बस ऐसे। डॉक्टर साहब, पिरियात बा, पिरियात बा। अरे, पिरियात हवे, क्या फूल है, क्या सुनहक बा? बस ऐसे मुँह करे रहा बस। हम भाई, एक मजा आवत बा। मजा उबे करे। अब चला जाया, एक हफ्ते बाद हाँ। आराम से आया के खोलवाए लिहा। ठीक है डॉक्टर साहब। ठीक, एकर को फंसाए दी। और चले जाए केहू साथे बचाई के। अकेले बाटी। हाँ। केहू बुलाई क्या? ना, ठीक है। ठीक है, चले जाए। ऐसा ना हो तोरे मेहरा के ऊपर गिर पड़ी। ए, बचाए के ना कि छोड़वाए दी? नहीं बजाते। ए, सीधे चला जाए इसे बाटे। अरे हमार दवाई जिन लग गई, तोको सीधे जाए को जा। एक हफ्ता बाद चला आया, सीधे चला जाए इसे। ये आँख के ऑपरेशन कराओ, साथे केहू के न लिए कहीं। डॉक्टर साहब पट्टी खोल देते हैं। का हो, तोहके लिए काहे से अखी तार हम बंद करे ही? डॉक्टर साहब, रोडिये पे बहुत अच्छे इंसान मिल गए और हमने आपके दुकान से छोड़ दे हैं। अच्छा, अच्छा, बैठे तुम। अरे हुआ ना यार, हइये बैठे। अरे ता पट्टी हम खोली। मैंने कहा कि तो छोड़ दे ना, तो यहीं गड्ढा उढ़ा में गिरे होते अब तक। अब अखी सही दिखा देबे। डॉक्टर साहब, पहले के अपेक्षा और कम दिखाई लिया। असल में उल्लू का आँख लगाए बाटी ने। डॉक्टर साहब, कुछ उल्लू का आँख लगाए दे हैं। ए, तुहिन तो कह रहे हमार शादी परी बे, तो हम सोचे जेकर शादी पर ओकर रात के काम ज्यादा परत है, इवन उल्लू का आँख लगाए दे है। तो डॉक्टर साहब, वो ठीक हो कि ना होए? 2-4 महीने में ठीक होइ जाए, ओकर दिक्कत जिन ले, तब ले तोहार मेहरारू आई है, दिन मुँह काम करे, रात के तू काम करे। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, दुल्हन उल्हन ला देख के लाना, सड़ुआइन उठाए लाओ, काम दिखा दूंगा। नहीं डॉक्टर साहब, ओकर देख के लइया। ठीक है, जा अब जौन दिखा दो, आराम चला जा घरे। अब इन्हें मार्क सही बेटा है। ठीक है, दूसरा जा दिखा दो थोड़ा सा। ठीक बा, रतिक चलबो त करत है तू। तब इवन उल्लू का आँख लगायो नहीं।